पकड़ा था, डरान काहे हो? हथवा हथवा ना पकड़ो, ई बताओ का लेके रहा, बताओ। हलो 2000 आए। और जरूरत पड़ी तो बतायो, आए। कबले लगन लागी ए राजा जी, बाजा बाजी कि ना बाजी? लियो, बाज गवा। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हेलो। हाँ, का करत ही मैडम? अरे कुछ ना, पंखा पोछत रहे। पंखा पोछत रही, बड़ा मगन है। अरे तो का करी, खाए वायो? खाएन वाएन। और ठीक है? ठीक उक छोड़ो यार, मन नाय लागत है। अपने बप्पा से करो सदी एक बतिया। हमरे डर लागत है, तू कहो। अरे हम कैसे तोहरे बप्पा से कहबे? ऐसे घुमाए फिरा के थोड़ा थोड़ा कह के कहा यार, कहबो नहीं तो कैसे काम चली? नहीं। ऐसे तब कब तक चुप्पे चोरी मिला जी, बताओ हम। अरे हम जाने तुम चुप्पे चोरी नहीं मिला जाई, लेकिन तो तू कहा अपने पप्पा से ना। हम बप्पा से अपने कहबे, तू अपने बप्पा से कहा वाए, कौनो मेर घुमाए फिरा के कहि दियो एक दाई, देखो का रिस्पांस मिलत है, फिर वही हिसाब से कहब। अच्छा ठीक है, हम कोशिश करवाएं। ठीक है, दिक्कत ना है। हाँ ठीक है। ओ जलेबिया, कहाँ हिस रे? ठीक है, रखे, तुम पप्पा आइए ना। हाँ ठीक है, रखो, बतवा लियो। आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। अरे सुनत हू बच्चा कि नाही सुनाई परत है तुहका? घामे छाहे चला आवे बिटिया तो और परेशान किहा है। का करत रहो? अरे बैठे हैं का पप्पा? बैठी रहो। घामे छाहे से आओ तो से कौनो मतलब ना है कि गिलास पानी दे दी लाई के। अरे का बे, का चिल्लात हो? कहाँ का भाई, प्यास लागा और हुई का? हे पप्पा। का हुई गए? एक ठो बात कहबे रहे। एक ठो का, 10 ठो बात कहो, दिना भर तो बतिये सुनी थे सबके। कही कि ना कही? नहीं, कहो। बप्पा, हम कहे थे ना। जल्दी बोल, कल सुबह। घुमाओ फिराओ ना, सही साफ साफ बताओ। कहे तो कह दी बप्पा, लेकिन मरबो तो नहीं? ओ हो, एमहन मारे पीटे वाली कौन बात है? कपड़ा घटा है, लाई दिए बाजारी जाए के। कपड़ा ना घटा है बप्पा। तब जान गए, जरूर आयल पायल चाहत होई। ना चाहे पहलो। तब का तुहैं घट गया, जब कुछ नहीं चाही तब? डर लागत है, तुम मारो ना। देख भाई, हमरे लाग है प्यास, खोपड़ी खराब ना कर, जौन बताओ के साफ साफ बताओ, नहीं सही सही मार जाबो। जमन बाबूलाल काका ना है? हाँ, हाँ, जानी थे, घिसियावन डिहवा पर की। हाँ। हाँ, तो का ठीक ठाक तो हाँ भी मिले तो आई थे नहीं से। बप्पा ठीक ठाक है, ओका हमहू जानी था, लेकिन उनके लड़के को पसंद करी था। लड़कवा के पसंद करत हो? मने हमसे तो पूछियो हरामजादो, काट डारा, बताए देते कौनो तू ये सोच कदम उठाई तो। कब से पसंद करत ही रे? बहुत दिन से बप्पा। हरामजादो, वही तो कही कि तोहार मन काहे नहीं कामे काजे में लागत है। चलो ठीक है, अब बिटिया के बात है, लेकिन एक बात हम बताए दीत है, अगर कौनो यस वस कदम उठाई तो हमसे बुरा कोई होई नहीं, ठीक है? हम जाई थे बाबूलाल से बात किहा ली थे, ठीक है? अब भागे बिड़रे के बारे में ना सोचो, नहीं गोड़ तूर दियब तोहार। ठीक है बप्पा। हाँ, ठीक है। और सुनो, इजाजत दे देने एकर मतलब नाहीं कि हरदम फोन पे लाग रहे हो, ठीक है? हाँ, तनी हमार नाक पूंछ बचाए रहे हो। हाँ, हाँ, ठीक है बप्पा। हाँ, ठीक है, हम जाई थे बाबूलाल से बात करी थे। हाँ, ठीक है, जाओ। काका। बे, कौन है बे? कहाँ जात हो? कहूँ जाए थे, तोसे का मतलब हो? कुछ जान तो नाहीं गए, हमें टेढ़े बोलत हैं। अरे पूछे रहन घमवा में कहाँ जात हो, गुस्सात हो तू? अरे कामे जाए थे, तोसे का मतलब है, तू बताओ। छोड़ देते ना, और का? नहीं, तू एहसान न करो, हमरे गोड़ दिहा है दयू, चला जा। कै रोज तुम छोड़बो हो? अरे अब आज मिले हो तो छोड़ देते ना, रोज के थोड़ी केउ जानत है। नहीं तो रोज के ठेका लियो तब तो बैठी तोहरे गाड़ी पे, यहाँ एक रोज बैठ ली बस, एहसान जताओ। छोड़ा ही परी, रोज रोज छोड़ देब का भाई? नहीं, कोनो जरूरी नहीं है, तू अपन रास्ता देखो, हम अपन रास्ता देखी थे। तो कहाँ जात हो, ई तो बताई दियो, पूछी थे। तोहरे घरे जाई थे, काहे? कोनो दिक्कत तो है? का भा, कोनो काम हमरे घरा? तोहर बप्पा कहाँ हो? बप्पा हमार तो गए लखनऊ। लखनऊ गए? हाँ। ना गए होते तो बताई। अरे तो हम ही बताई दो, का भा, कोनो बात है? गुस्सान हो तो बहिने से। गुस्सान है? हाँ। अरे यार, तोरे बाप से बात करे के है हमें, तुसे कौन बात करी हम? तब ना है, अब का कही? घर के बात है, घर के बात है तो तुसे का बात करी हम? अब हम ना जानी थे, ना है, हम कहन पूछ लिया और का। चलो ठीक है, फोने बात कर लिया। ठीक है, ठीक। ये क्या है? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। जेकर तो किरचिए नाहीं बैठत है, बप्पा एकदम बटोर के रख दिहे हैं। गुस्सा आवत है बप्पा पर। ई तो फोन बाजे। हेलो। हाँ। का बे, का करत हो? अरे करे छोड़ो, तहार बप्पा मिला रहे रास्ता में, तबही ना कब्बे ना। हाँ। अरे भड़का रहे हमरे ऊपर यार, जान परे मार बैठी हैं। ई का है? का भाई, तू कुछ बताए तो दियो, का गुस्सान है? हाँ, वो सदिया बताए ना। हाँ। बताए दियो रहा? हाँ। तब्बे तो भड़का रहे एकदम, अखिया अखिया लाल लाल किए रहे, हमें लाग कि आज पड़ जाई दू चार ठो। अरे भड़का नाहीं रहे। तब का, तू तो इतना खुशी से बोलत थी जान पे लड्डू बांटे वाला दिन। तब तहार बप्पा, हमार बप्पा बतवाई नहीं दोनों जने ही। अच्छा। हे। का हो? एक ठो बात कही? हाँ, तब और का बतावती ना, अब जब सदिया तय हो गया तब कौन डर है? हमें सामान लेवे रहा, पैसा दे देते हो। सामान चाहिए? हाँ। बा, तू टेंशन ना लियो, बताओ हम भेज दीत है। नहीं, पैसा दे दो हमें। पैसा चाहिए? हाँ, खरीद लेब हम। तो बताओ, कहूँ हम आई वहीं दे दी चुप्पे से। जौन केरवा पेड़वा ना है। अच्छा, तोहरे खेतवा करियन? हाँ। ठीक है, दिक्कत ना है, तो हम वहीं आई थे, आओ, बप्पा तो तोहर ना है? नाही, बप्पा हमरे ना है। ठीक है, बुढ़वा से हमें बहुत डर लागत है बाबू। अब डर लागेला? अरे चलो, दिक्कत ना है, हम आई थे वहीं, आओ, आए। हाँ, ठीक। ठीक। लेकिन ये साला कर क्या रहा है? कहाँ रहिए, इतना टाइम होत है, कहूँ केउ देख ना ले। आवत तो ही। कहाँ रह गए रहा? अरे, तू तो इतना डरा रहा, जान पड़ा था कि मारे आवत है। मारे आवत है, दूसरे गाँव में आए हैं, केउ देख ले तब। तो इतना डरान काहे हो? हथवा हथवा ना पकड़ो, ये बताओ, का लिए रहा, बताओ। तू पैसा दियो, हम ले ले तो दिखाई। कै रुपया दे दी? 2000 दियो। 2000? हाँ। ठीक है, तू टेंशन ना लियो। हले 2000 आए। और जरूरत पड़ी तो बताए आए। हाँ, और हाँ। बढ़िया से रहे घरे आए। ठीक है, जाओ आए, ना केउ देख वख ले तो दिक्कत हो जाई। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हे, यहाँ आओ। का भाई? बप्पा तहार तो ना है घर में? ना, बप्पा ना है। कहाँ गए हैं? कौनो काम रहा? उनसे ना एक काम रहा, तुमसे काम रहा, लेकिन आए जाए मौके पे हैं तो दिक्कत हो जाई ना। बताओ कौन काम रहा? कही तो 2 महीना से लाइन में लागन तो नंबर वाला ही लो हमार। नंबर ना चाहे, दिया से तो एक ठो चीज दे दी। ठीक, तुम मुँह से खोलो, तुमका खातिर तो जान हाजिर है। पैसा चाहत रहा, दे दियो। कितना? 1500 रुपया दे दे, फिर दे देबे बाद में। अरे, दिए के जरूरत ना है, लियो 1500 रुपया। और नंबरवा कहिया लेबो, एका बताओ। नंबरवा तो अबहीं हम ना ले पाइब। तब कहिया लेबो? लेबे, 2-3 महीना बाद लेबे। ओहो, हलो, 1500। और कम परी तो बतायो, पैसा कमी ना है हमरे पास। तब वो 500 दे दियो। लियो, ले लियो, ठंडा पिए खातिर रखे रहे, लेकिन ना पियब और का। अरे, बाद में पी लियो। हे, लेकिन नंबरवा बहुत जल्दी दियब हम। अच्छा, ठीक है, जा, हम बाद में बता, अपने पप्पा आ जी हैं। हाँ, ई बात सही है, जाइत है। हाँ, ठीक, जाओ। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। ए। तू बिना बताए चला आयो घरा में? तोहरे लगा लगा रहन, फोन ना लाग यार, हमार मना ना लाग रहा, तो हम कहीं चला जाई। केउ देख ना लिए? तोहरे बप्पा के देखे ना, चौराहा पे बैठा रहे, जानू, तो हम कहन लाव चला जाई। पानी वानी ले आई तब? पानी वानी ना है, हमार ना तुमसे मिले, जानू। मिले आयो तो ठीक है, लेकिन बप्पा कहीं ना ना, कहीं ना शादी से पहले ना मिले उले। तुहें तो अलगन सूझा, यहाँ हमार जान जात है, हम घर अकेले ना बैठ पाई थे, हम ना जानते, हम ऐसे आई बस चुप्पा चोरी। नाहीं, बप्पा कहीं ना शादी से पहले बकवास ना करो। बोला रहे? हाँ। ठीक है, दिक्कत ना है, तो ना मना लाग रहा, तो हम कहें देख है, अब देख लेना, अब तनी भर सुकून मिल गया, अब हम कहाँ चला जी। जा था तो पैसा दे दियो। पैसा? हाँ। कै रुपये? 1000 दे दियो। तुहें बड़ा खर्चा लागत है यार, कहाँ से इतना पैसा दिए? हरदम होत जब होत है, जब पैसवे के करत ही। हेलो, हमें ई बताओ, का? तुहें इतना खर्चा लागत है, कैसे का होई आगे चल के? आगे होई तो देखा जाई। देखा जाई। ठीक है, दिक्कत ना, हम जाइत है, पैसा वैसा थोड़ा बचा के खर्चा करो। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। अब पैसा कौड़ी मांगे के होई तो शादी बाद मांगी, अभी पैसा हमरे है ना, ठीक है? हाँ, ठीक है, जाओ। ठीक है, जाइत है। ठीक। 1000 रुपया देके जैसे कौनो एहसान करत है। यनसे निक तो गौवा वाला है, जौन का हम भाव नाहीं दीत हन, 1500 रुपया देके चला गवा है। यनके देखो, 2-3 हजार रुपया नाहीं दे दीहिन, जैसे जान परत खरीद लिहिन है। अगर यनके ऐसे रही तो हमें लागत है दूसर रस्ता हमें हेरे के पड़ी। का बहिनी, तुहका घर मा हेरी थे, तू हियाँ नल पर हियो? अरे बप्पा, बटुल धोए लाए ना। अच्छा, चलो ठीक है, धोए आयु रहा। हम ई कहत रहेन कि जात रहेन बाबूलाल से मिले। तो का भय? भय कुछु नाहीं, अरे पूछ लीत कि दिन ठिकाना कब के धरिहैं। नाही बप्पा, दिन ठिकाना न रखो। ई का रे? हम बताए तो रखेउ। मने हर काम हम तुहसे पूछ के अब करबे? बताओ भाई, 15 दिन पहले हमसे कहो कि बप्पा हम उनके लड़का को पसंद करी थे, हम गएन अपने गर्जी बातचीत के आएन, कौनो मेर हाँ हाँ भरिन, अब कही थे कि दिन ठिकाना धइ लिए, ब्याह शादी कइ दी तोहार। नाही, हम बताइबे तब रखेउ। ई बताई, तब हम दिन ठिकाना रखब, का बात है, माजरा कुछ बदला है? ई तो पता करे के परी भाई, अबही अपने कहिस, और ओकरे बाद में अब कहती हम बताइब तब दिन ठिकाना धरे। आज के लड़कन के कौनो भरोसा ना है कि कब हाँ कहें, कब ना कह दिए। ए, उठबो? 2-3 दिन से तोहार इंतजार करत रहे। मोहान नहीं का? हाँ। तो नंबरवा काहे नहीं लेथू जब इतना मोहात हो तब? हलो, लिख दियो। लाओ। है। हाँ। एक ठो काम रहा। कौन काम रहा? पैसा दे देते हो? कितना चाहिए हो? 2500। का करबो? अंगूठी लेब सोने के। 2500 में ना मिली। तब कै रुपये मिलत है? कम से कम 5000 लागी। तब लाके दे दियो। हाँ, तो लाके दे देबे। तो खर्चा पानी तो दे दियो। हाँ, खर्चा पानी दे देब तुमका। यह लियो नंबर सेव कर लो अपने हिसाब से। यह नंबर हो? हाँ। अच्छा, अब सेव कर ली था। हेलो, ज्यादा ना आए है, 150 रुपया है। कौनो बात ना है। खर्चा पानी चलाए, ओकरे बाद में फोने बात हुआ करिए। हाँ, हाँ। अब अंगूठी हम बनवाए के लाके दे देबे। हाँ, ठीक। देखे, कहूँ बताए ना दियो सहेली वहेली कहीं अपने। अरे ना, हम पागल थोड़े हैं जौन बता देबे। एक काम करो। ये बताओ, का करे पकड़त हो? नफवा चाही ना, यह अंगूठिया दे दियो हमें। अच्छा, लिहा जाओ। ठीक है, जानो बप्पा आई जइहैं अब्बे। पप्पा आई जइहैं? काहे, कहूँ दूर ना गए हैं? अरे नाही। तू तो हमेशा डेरवायन रहती, फोन करियो आए। हाँ, ठीक। और जब तक हम कहब ना, तब तक फोन रखियो ना। हाँ, हाँ, ठीक है, रात भर बतवाओ जी। हाँ, ठीक। काका, ओ काका। का बप्पा ना है हमार। कुदार चाह रहा। कुदार ना है, बाद में आओ ले जाओ। अरे वह देखी थे रखा, दे ना देते, काहे झूठ बोले थी यस? रखा है लेकिन नहीं देबे। ना देखो तो सीधे कह दियो ना देबे, का भौआ थी? हे, एक ठो बात कही, गुस्सा तो ना है? ना गुस्सा, कहो। बतवाबो हमसे? बतवाए तो है, कौन में बतवाई? ये है मेरा हुआ ना, नंबरवा ले ली तू, रात में बतवावा जी। चला जातो कि नहीं, दिमाग खराब का? बप्पा हमार अइहैं तब आयो। इतना बुरा भौआ थी। आज 3-4 दिन होइ गए उनसे बात ना भई। अब फोनो ना उठावत ही, एकदम और लगाई, देखी का कहत ही। हेलो। हाँ। कहाँ रही, मोबाइल फोनो ना उठाव रहे? अरे मोबाइल घर में रखा रहा, तबीयत खराब है। अच्छा। खाए वाए हो? हाँ, हम खाएन वाएन कुछ, तहार भेदभाव ना मिलत है, कहाँ रहा थी? अब का करी? का करी? हाँ। गुस्सा तो ना है? नाही, वही दिन तो 1000 रुपया दिहो रहा। हाँ, तो वह 1000 रुपया रहा तो दे दिया ना, का भा? रखे हो तो दे दियो और। पैसा काम है? केतना तुहे पैसा काम लागत है, का करत ही कुल पैसवा? अच्छा, हम नंबरवा भेजे थे, वही भेजो पैसवा। दिमाग हमार ना खराब करियो, ठीक है? यही लागिन से पैसा कमाए वाली मशीन हमें बनाए हो। तो का भाई, तुझसे शादी तो है, तब तू दूसर केउ दी? दूसर केउ दी? तो अतनो ना पैसा कौड़ी केउ खर्च करत है, हम ना दे पाए, ठीक है? दिमाग तहार खराब है का? ठीक है, ना दियो, रखो। रखो, अतना ना गुस्सा जानी, हम पैसा कौड़ी शादी से पहले अतना पैसा दी और हमें काम लागे तब। अच्छा ठीक है, रखो। हाँ ठीक है, रखो, जाओ। यहाँ पैसा फैक्ट्री खुला है। तो गेम बजाना पड़ेगा। बप्पा। बे कौन है बे? का हुआ? वह दिना का कह रहे हो? कहिया? अरे वह दिना जहिया बटुलिया धोए निकले रहा। तब तू नाहीं सुनी रह हम का कहत रहेन? ना सुना ना, फिर से कहो। फिर से कही, तोरे दिमाग में का चलत है? अरे, यही बियाह शादी के बात कहन रहा और का कहन रहा? हाँ, तो हम ना करबे हुआँ। ई काहे रे? आखिर में तोरे मन में का चलत है, हमें बताओ तो, साफ साफ बताओ, का बात है, काहे ना करबे? अरे, 200-300 रुपया माँगेन ना। 200-300 रुपया माँगी रहा? हाँ, उनसे। तो कौन जरूरी है तोहे 200-300 रुपया माँगे? हमसे माँगती, हम दे दी। अरे, काम रहा, शादी में उनसे लागे तो तुमसे माँगबे? अच्छा, तो का भय, दिहिस? ना दिहिन, आजिन से इतना कंजूसई करत हो तो बाद में का करिहैं? ये बात हम जानत रहन, जानत रहन कि तू अपने आप से समझ जाबो एक दिन। काहे से ना, देखो, जवन बाप महतारी बियाह करत हैं देख सुन के ना बच्चा, तो नीक करत हैं, उनके आगे पीछे सब देख लेत हैं, ऊपर नीचे और धन दौलत, तब वो बियाह शादी करत हैं। अब तू अपने मर्जी से पसंद किया रही हो, तो भाई हमहू नाही इनकार कहेन, हम कहेन चलो भाई, तोहरे पसंद वही है तो वही कइ दी। जब आजिन से शौक सिंगार नाहीं पूरा कर पाते तो बाद में का करिहैं? चलो, दिन रहते सही फैसला ले लिहो, हमरो मन नाहीं रहा वैसी बियाह करे। अब बताओ, जहाँ हम लगाई वैसी करबो? हाँ, करबे हुआँ। चलो तब ठीक है, अब उन्हें भूल जाओ। ये कहो कि अभी गाँव में बताए नहीं रहा तो बड़ी बेइज्जती हुई जात। ठीक है पापा। तो ठीक है, अपन जाओ काम धंधा देखो, अब हम कहूँ बढ़िया लड़का देख के तोहार बियाह शादी कइ देबे। ठीक। आज के लड़कन के तो कुछ पता ही नहीं चलत है कि कवन मेर के का हेरत हैं, घर द्वार कौन मेर पसंद करत हैं, कुछ समझ में नहीं आवत।